अम्मा लिया खावा खाइ लिया, रोवा ना जानिउ। और हम दखिनहा से कहइ ना जाबे, एकर चिंता तू ना किहो। जनबे करत हो हमार दखिनहा से पटत ना वैसे। अरे मोर बच्चा, मोर पुतऊ, यही तो तोहरे लगा आयन है। मुला कहिया तक का खाना देबू हमका, कहिया तक खवाबू बच्चा? ये तो पेटवा पापी है ये बाय, बिना खाए तो नाहीं चलत। 2 रोज से आज करवावत बाय पेट, केउ पूछत रहे नाहीं ना। काहे ना खवाऊ अम्मा, तू हमरे डुड़ही पड़ी रहा। और ई ना सोचा कि हमें कौनो चीज के तोहरे लालच बा, खेते बारी का या घर दुआर का, गहना गुरिया का तोहरे। हमें ई सब कुछ ना चाहिए अम्मा, बस खाली तू हमरे डुड़ही पड़ी रहा, बैठी रहा, अपन कुकुर सुकुर रखाई और काव करे के बाय। हम तोहसे कौनो चीज कमाऊ ना कराऊ, बस हमहू पुण्य कमाई लेब तहार सेवा कइके। अरे मोर पुतऊ, कहिया के कर्जी रहू तू हमार जन भरतिया। आपन तो छोड़ दीस, आपन पैदा कीन, मुला बच्चा तू हमके खवावत पियावत या। हमार आशीर्वाद लाग जाए तोहका, फलो फूलो आगे बढ़ो, कौनो चीज की दिक्कत ना हुए तोहका बहिनी। सदा सुहागन रहा, ऐसे यही बात बनाए रहे भगवती माई। हाँ अम्मा, ऐसे आशीर्वाद देहे रहा, यह जरूरत बा हमका, और कौनो चीज के जरूरत नाहीं ना, बस आपन आशीर्वाद देहे रहा बस। अम्मा, ई बतावा, जौन पेंशनिया पावत हो, काव करत हो? पेंशनिया बच्चा, केहू कटाई देहे बाय दहिजरा के पूत, कीन के इतना खियत बाय, कमवैया है, लेकिन मनई नाई जानत बाय कि कौने करम से हम रहित है, काई कौन है जकाटा कटवाई दिहिस। ए अम्मा, मिलत रहा है अबहीं 2-3 महीना पहिले तक का तो हम जनते रहेन, अब भाई एनन बीचे तो हम नाई जानित है। हमें तोहार पेंशनिया नाई चाही, बस खाली पूछत रहेन कि 2 रोज से तू भुखान है हो, कम से कम पैसा ऐसा रहत है अपन खरीद के खाई लेवा करा। हाँ बच्चा, मिलत तो रहबे करी सी पेंशनिया, मुला उहे जकाटा जौन बाय हमार बुढ़ौना, वह दखिनहा के साथे मिल के दोनों जने, का बताई बच्चा, मुँह से निकरत जग बसरा। पतोहू का ससुर का बहुत बैठत है, और हम तो जैसे कुछ हुअबे न करी। जतना कहत हिन दखिनहा बुढ़ौना इज्जत काटा वतनै करत है। वका भगवती माई उठाए के लई जाए, चार के कांधे चला जाए वो। कुल हमार पेंशनिया निकरवाए निकरवाए बहाने से दवाई डावे के बा खेते में, हई करे के बा, वही करे के बा, सब निकरवाए लेतिन बहिनी। अब ओकरे बाद हमका 1 रुपया मिलत नाहीं। जबरदस्ती करत जात हिन, न देबू तो खाए के न देबू, खाब न बनउब। काव करी बच्चा, बहुत मजबूर है। बढ़िया भवा भगवान कि कटि के पेंशनिया हमार, ये 2 महीना में से कटी बा, नाहीं आवत बा। आय भवानी परे जाए, यही मेर का हईन दखिनहा, हाँ? उनके तो हमार बोले चलने नहीं, तो उनका हम बताई थी, बतावा। तू अपने बुढ़िया के साथे ऐसे करती है, हाँ? आय, केहू करे के चाहिए, से वनहुक तो दिन आए, वनहुक तो एक ठी बेटवा बाय। हैं? उनके ना ऐसे करे। और जैसे देखत बा आज कि ओकरे अजेवा के साथे ऐसे होता है, तो अपने महतरियो के साथ ऐसे करे। अरे बहिनी चटकीला, कुछ कहू अहू ना बहिनी, नाई जाने पाए ना, हमार मूड़ फोड़ डाए वही घर मा, केहू जाने ना पाए। कलुआ का हरदम धोसे रही है, जो कहि दी बच्चा ये पनिया लाग दई दे, ये बच्चा ये खटेवा घुसकुआई दे, तब का मारी है, गरियाई है, भगवती धारू नहीं के हम कौनो टहल बताई त तू ना करे के रहते हो, और केहू कहि दे त तू बहुत दौरा रहत हो। अरे बहिनी, वका मारत हिन बहुत, सील लागत है, नाई देख पाए त। हम कही त रहाई दे, मसरे मसरे हम अपना कइ लेती, नाई कही गदहरा का। जब खेते बारी गए रहतिन तब चाहे कहि देई, लेकिन उहा अब नाई जल्दी सुनत, पहले तो सुनी लियत रहा, अब नाई सुनत उहा। जो एक आध 2 रुपया धरे रहब, कहूँ देख ले, अचरा वचरा में बांधे रहा, "ए आजी पैसा दे दिया, हे आजी पैसा दे दिया।" अब जब ना देबे, नहाए धोए कहूँ धई दिहन धोती खोल के, और नाई निकालेन, भुलाई गए, तो जाए के चुप्पे से का जानी कब निसार ली, पता ही नाई चलत। और जब पूछे लागब कि हमार पैसा ले, कहे, "आजी हम नाई जानी कौनो पैसा, आजी हम नाई जानी के।" अरे, उ लौंडा बहुत गुनी बाय। ओ, जब महतरिया वैसे बात पुतवा ना हुए। ना पूछा बहिनी, ना पूछा। एक जनी जन कहारिन टोलवा खाई ना, मोट के आवत ही ना। तो एक दिन माठा लेके आए, कहे और दिलाई ना सुताई लिया। कहे का अम्मा, जाइत रहे ना, एक जनी माठा मांगे हैं तो नहीं दिए जात रहे ना। तो हम कहेन भैंसे लागत है, कहिन हाँ हमें लागत है। हम कहेन दुलहिन हमहू के एक दिन मठवा खवाए पियाए देतू, बहुत मन कहत है। कहिन ठीक है अम्मा, अब तक हम जाने नाहीं रहेन, नाहीं तो ले आए होइत। तो वही दूसरे तीसरे रोज लेके आइन, तीसरे रोज मुझे मारथिन, तो धरे रहेन है वही अपने खटिया के नीचे डलुआ मा। और चली गए कुल्ला फराका। ओकरे बाद कहीं दखिनहा कि कलुआ, कलुआ गुन तो नाहीं लागत, नहीं दखिनहा है जौन है, उन्हीं के गुन आए। मार माठा उठाए ले गइन, वैसे कल्ले से डल्लू वैसे धई गइन ही। जब हम कहेन लाओ कुछ पी ले या गिलास मठवा, गर्मी होत रहा वही चपरे में जनबे करत हो, इतना घाम लागत है, लूक बहत है, तो हम कहेन लाओ पी देखी थे खाली, माजा धोवा रहा है डल्लू। तो हम कहेन ई मठवा हमार का होइगा? तो वहीं रही तो कहती हैं, अरे बूढ़ा तू जानती है हम ले हैं, हम का करब तहार माठा? लड़े लागिन जबकि उनका हम नवो नाई लिहन है। अब बताओ जब तू ना कहे हुई से तो तोहरे का करे लागे, काहे छुई गवा? तो ऐसी दशा बा बहिनी कि केहू अगर देहे लेहे रहे तो वह हम ना सको उनसे खाए पाई। तो अरे जाए अम्मा, हम तो जाने नाई रहेन, नाई कितना माठा हम अपने भैंसी खवाए पियाई देई थे। हाँ, जेकर ले जा, ले जा, नाई हम खवाए देई थे। कहाँ जाए मनई बेचे से चाहे। इतना दूध दही माठा बताओ, चार चार भैंस बा हमरे, केहू खवैया पियैया नाई ना। और लड़कनो नाई छूत जल्दी से। और चली आए होतू मरे नहीं आ। और जानत रहबे करी भैंसी वैसी अब, चली आए होतू अपन कहे होतू, अपने घर समझा करा अम्मा, लजा ना करा। अरे बच्चा, वो तो ठीक है भाई, मुला मांगत लजाई थी, नाई मांग पाई, तुम कहीं का सोचे मनई। अच्छा, अब लजाई वजाई ना, जौन चीज के तोका लागे कि हमें जरूरत बा, तो आके हमें चटकीला से कही दो, ठीक है? हम जिंदा है ना बहिन, तोका खाए पिए बिना हम ना मराई दिया है। भले तू हमार सक सोदर ना है वो, लेकिन इतना इज्जत हम करी थी बूढ़ पुरनिया मनई के, चाहे जे भवा, नैहरे से लेके ससुरे तक आज तक केहू बताए ना पाई सी। हमरे बूढ़ा रहत रही नहीं, उनके धोती कभो मैल हुए पाई सी? नहीं कहे हुए कहूँ कि हाँ चटकीला आज हमारी है टहल नाई करी नहीं। तब अच्छा हम लिया एका खाई लिया, उ कोहड़ा के सब्जी बनाए रहे, पूड़ी बनाए रहे। गधारवे नंगान रहे कहीं मम्मी पूड़ी खावे, पूड़ी खावे, तो हम कहला अच्छा कोहड़ा के सब्जी बनाई और पूड़ी। तो लिया अम्मा खाई लिया, ये पानी धरे हैं गिलास में। इतना खाई लिया और अगर मन करे तो बतायो, जई भैंसिया बांध दिया अम्मा, काहे से कि चपरा में परी है ना, और वहीं ये खेते से आए हैं हम। जा बच्चा जा, बांधी आवा, गोरू हुए। जब तक गोसैया ना करिहे तब तक कैसे कहारा करिहे? पानी वानी पिया दिया। ला बच्चा, इतना कहा थे वो तो खाई ली थे। हमार तन मन आशीर्वाद देता है, रो रो आशीर्वाद देता है। जा रहो, खुशी रहो, सुखी रहो, बाल बच्चे सब सुखी रहे।